हाँ भौजी, पालागी। हाँ। खुश रहा। आई बात के और आई? नाहीं, हम अकेला आवत ही। ठीक है, ठीक है, आवा, आवा। ठीक है, तब रखत ही, हम तैयार उयार हो जाई। अकेला आवत ही, तैयार है। हाँ, तैयार। चल, ठीक। आ गया, आ गया, घरे, घरे आ गया। बड़ी बहुत दूर से आवत ही, तनी पानी नहीं पिया। अच्छा। अरे बाप हो बाप। तैयार भइलू ना? अरे भौजी, भौजी, पालागी। खुश रह, खुश रह। चला, चला, तो आना। अरे, ऐसन भुलाई गेले, बगैर चप्पलवा के चल देले। अब का करी तब? हम तोही पापा भेजन, तब हम जल्दी चली आए। चला, जल्दी चला, आवा। कैसे आया? तू का पैसा ना? आज पापा पैसा देला ना, तब हम आए, 50 रुपया देला, तेल भराए, तब आए उतनी दूरी से। तू का हम भैंस बेच के आवत। हाँ, अच्छा, हाँ, तीन गो भैंसिया पापा बेचलन, हम ना बेचे। हाँ। वो तीन गो भैंस बेचलन, 50 रुपया देला। हला, पानी नहीं पीला, तब चला। हाँ, अच्छा, पी ले। मिठइया कहाँ? तू मिठइया ना लेके आया, हमसे का पूछे थे? जाना तू घरे पैसा वैसा ना हो। हुआँ का तो भैंसियो बेचा गेल, हुआँ पैसो ना। हाँ, तो कर्जा रहा, कर्जा भराला, समझ में आ? अच्छा। चला, तैयार हो, जल्दी चला। का दिए बा? चल, दिया, दिया। अरे चला, फुल्की लुक खा लो, चला। और दू ठो लड़किया लड़का हन घर में, जौन उन्हें का खइया? हाँ, चला, हम लेके चलम ना, तू चला, तैयार हो, जल्दी से तैयार हो। जा, कपड़ा वपड़ा रख ले, जल्दी से तैयार हो। तैयार ना हो भाई, भैया बेटउआ के अपने गंजिया भर लेते, चला। वहाँ मम्मी कहाँ गेल था? मम्मी खेते गल। खेते की घरवा वहीं? नहीं, खेते गल हन, खेते। जा उठा, जा, हाँ, चला उठा। ऐसे ही चल। हाथ पकड़ा, हाथ। हाथ का पकड़ी? अरे। एक टांग में हाथ का पकड़ी। चला, जल्दी पकड़ा, चला, जल्दी से चला तब। लेट मत करू, पहले बता दे। लेट ना करत हूँ। हाँ। चला। ऐसे चल। कैसे नहीं, कौन बैग हो? ई लड़कन के कपड़ा धरे वाला। तो ई ऐसन बैग हो भैया, सब मजाक उड़ाए बजरिया में। तू भैंस बेचा दिए बा, नहीं इसका आते चला दिया थे। चला, जल्दी चला। चला, गाड़िया चालू चलो, चालू कर, चला। अरे हो गेरवा, सरवा हम भुला गइल हो, गेरवा छुड़ावत। अरे भौजी, आराम से बैठल बा। ज्यादा वजन ना आई, चला। अरे रे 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 रे, अरे वाह, ए का खइले हो यार, कहूँ यार। आइए भौजी, घरे आइए, आइए। हाँ, हाँ, आइए, आइए, आइए। बैठा। हाँ। बस, आइए। चला, आइए, आवा, गोड़ ओड़ धरा। पाली दाई। दाई, पा लगी। हाँ, अरे हो, तहार लड़कवा का किए? इतना जल्दी लू गायब कर देलू, के लेके भागल? मम्मी लेके गई। अच्छा, गई। बिटिया पढ़ के आवत ना। घुमावा गइली ना का? हाँ। अच्छा, दाई हो। हाँ। भैंसिया पापा तो बेच देलन। तब भजाए दे, बेच देलन। अरे पापा भैंसिया बेच देलन। अब का खा, अब के जाई चरावा? हम तो जात रहे चरावा। अब भौजी के लेके आई ली। भौजी कहाँ गेली नो? अरे घरे चली गई का? आवा, आवा, यहाँ बाहर आवा। और वही पढ़ के आई गई तू? पेपर रहल तो आज? तहार बिटिया पढ़ के आई लो। अब तोहई गइली आ ना, तहार बिटिया पढ़ के आई। अरे हाँ, रोही पढ़ के आई हो। हाँ। पेपर भर लाल था। ए रे।